बरसात के मौसम में, हाँ, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, जामुन भी उठा लाया। दखिनाही, जामुन तो जामुन है, खा लेने दो, खा लेने दो, मेहरारू से अच्छा रिश्ता बना लेने दो। या दखिनहा, दखिनहा, देखा केतना जमुआ चुआ रहा हो भला भाई, तुहाँ खातिर ले आइन, तुहें जमुआ बहुत पसंद है, हमें मालूम है, याद है, हम भुलान नाई बाटेन। आवा, आवा, हले खाई लियो दादा। या दखिनाही, दखिनाही, कहाँ बाटी हो हमरे कल्लू के अम्मा? कहाँ बाटी हो? हे आवा, हले खाई लियो जमुआवा। एतना प्यार से नीक नीक करिया करिया तुहाँ खातिर बिचिका ला बाटन, बिचिका है, धोइबो कि है, हाँ, यानी नीक का। हले खाई लियो, खाई। दखिनहा हमारी जाने मन, हमारी मेहरारू, कहाँ बाटी हो? ए हमारी मेहरारू। नीक किहा बीरेंद्र जी, आई गया, नीक किहा। या बीरेंद्र जी, तोहरे ना रहत में जानत है तोहरे घर वाले केतना अत्याचार करत है हमरे दुनो बहिन पे। मारी, अउ नटुल्ला गुटुल्ला मारी, अच्छा कब मारी बीरेंद्र जी। एतना मारी, एतना मारी कि कहूँ कट तो नाई लाग, लेकिन दहिया भर सूज गए हमार। बीरेंद्र जी, हम तुम्हें कहित है, बदला चाही बदला, अपना बहिन का है मारा तू, हम अउरी नाई जानित कुछ। चल निकल यहाँ से, हमारी बहिन तोका मारिस, नीक किहिस। मने हम बोलावत ही रहन दखिनाही, तै का आवे आए के टपक परे रिया, जमुआ घतन चुई गए चुई। आय, जा यहाँ से जा। हाँ, नाहीं त हमार दखिनहा देखिहैं त फिर से मिस्टेक वन्हा होई जाई, फिर से गलतफहमी होई जाई। ये दादा, तुहे नाई लागत, नाई लागत कि तू कुछ ज्यादा ही करत है? हमें मालूम है, तो हमें मात है, हम तो एक दाई बताए रहन कि हमें जमुआ खाब बहुत पसंद है, ई की नाते तू हमें खातिर लाए बाटे हो। खाली बहनवा बनावत हो ना? कौनो बाती नहीं बीरेंद्र जी, जवन भी तू कहबा हम तहारी बाती मानब। लाओ बीरेंद्र जी, लाओ दई देव हमें, लाओ। नाई देबा, नाई देबा, कही त बाटा नगिनिया, भाग जा ऐसा, नाई मार देबा तोहारी कुल बिस निकल जाई बाहरे। हाँ, मारा बब्बा चार गो मड़ैया खाबू। अपने मेहरारू खरती लायन, अपने बेटवा के माई खरती लाए बाटेन, तोहरे लोगन खरती नाई लाए बाटेनी। यतने जब तोहरे लोगन का खाए के मन हुआ, त जाओ खरीद के खाओ, चाहे जाई के तूरी लाओ तूर। कही त बाटे, लास्ट बेरी कहित बाटे, छोड़ दे, छोड़ दे, नहीं जानत ही नहीं बाटे, मार देबे तोर कपारी फाटी जाई, जैसे ऊपर से जमुआ गिर के फाटी जाती बाटे। लास्ट बेरी कहित बाटे रे, छोड़ दे। यतने तोहरे मन होती है खाई के, त जा अपने से लइके खाओ। हमरिया पे, हमरिया मेहरारू पे नजरी ना डारो, हमन के सामान त बिल्कुल ही नाही। तू कुछ कहा बीरेंद्र जी, ई जमुआ त हमही खाबै, हम सौतिनिया के जमुआ खाए नाई देबै। हमार बहिनिया का कम सौतीन रही हमरे लिए बड़कनी, अब देखे नहीं सौतीन होई गा होए। या बीरेंद्र जी, तू खाली हमार हो, तहार घर दुआरवा खाली हमार हो। वाह, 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 खेते काम छोड़ि का, हम नहीं देखा गदहू का नयन मटक्का हुअति बाटे। अरे त आज हमहू बताई देबै कि घरा के बड़ा भाई हुई, जब हम काम ही करब तबै मुँह के जूठ लागी। आज तुहू से उहे कमा कराइब जानी हम करीती है, अकेले काहे करी, हमरे माथे नाई लिखा बाटे। कवन हुआ रे कि पीछवा से हमार बरवा पकड़ लिहिस? हई देखाओ, हई देखावा, इज्जतिया करब भुलाई गए बाटे। तोका लागत है कि तीन मेहरारू तोरे हई, त तै आसमानी में उड़बिए। अरे पर काट दियब सरऊ तोहार पारी। भैया, चला कम से कम याद त बाटे होई के हम तोहार। अरे त मर्दे तुहे बतुआई के त आमने सामने बतुआओ, का झोंटवा उखारते हो, मेहरारू थोड़ी ना हुई। मनई होई, मनई भुलाई गया। त का भा मनई हुआ? बरवा हम तबा उखारबी। तुहे लागत ही है, इतने आसानी से बैठ के खाई देबै हम? नाई बैठ के खाई देबै। तोहरे नाते अपने मेहरारू से जलील होईती है, अपने माई से जलील होईती है, अपने लड़का खड़ी खोटी सुनीती बाटा। किया बाटा कसूरीदार? तुही तो बाटे हो, तोहरा ही नाते कुल हुअती है, त आज हम तोहर हेकड़ी निकार दियब। देखा बड़के भैया, तू हमरे मनसेधू के साथ ऐसन नाई कर सकती हो। तुहे हक के दिहिस ऐसन करे का? अरे हे भतारी काटो, हमार बड़का भैया बड़ा गुस्सा में बाटे। अरे त तोहरा संगरी ऐसा उ करी, अब भर पकड़ के टंगरी भननाई दी। जहाँ मन के ना छोड़िस गुस्सा में, त तू कौन खेत के मुरई हुआ हो? बोले दे, बोले, या बसंतिया बोले दे, तनी भर मजा आई कम से कम। या भैया हम त कहित बाटे, बीरेंद्रवा के साथे साथे यहू के भननाऊ तब तब नीक। चुटकी रहती, हमरे त चुटकी नहीं, ताली बजौतन ताली दूनो हाथे से। एक बात बताई दे हम बनवारी भइया, तू हमरे साथ अइसन काहे करत ही? हम गलती काउ किहन? आय, काउ गलती किहन? तू बड़ा भाई हा, नाई हाथ उठावे चाहित है, तो एके मतलब ई नाई बाटा आपन मनमानी करबाऊ। अरे हमरा कौनो इज्जत बाटा? कौनी बार तोहार इज्जत बाटे हो? घर भरे के त बेइज्जत कइके पहिलवे से रखे है। अरे त बनवारी भइया, तू ही कौन दूध का धोवा है? आए हो हमारी इज्जत बेइज्जत गिनावे। घुरचवना नहीं, हम घुरचाए घुरचाए अच्छा खूब मारब। ई का करत बाटे रे बनवरिया? अरे सरऊ, खेत के काम करवावे के बाटे, हथवा गोड़वा तूरी देबा, दहिया काट देबा, तब उ और बहाना पाई जाई। ये बाबूजी, बहाना ना पावे, यही के नाते तो टंगरी पकड़ के घिर्रावत लइके जाब खेतवा तक का। बहाना कैसे करिहा ससुरी के नाती? हई देखा सरऊ का हमरे बापे कहत हैं, मारब अबे एक चप्पल, घूमी जाबो वहीं, हाँ नाही तो। हे बड़के भइया, बड़के भइया, बड़े जनिया, हमारी बात सुना। अगर हमरे मर्द का मारब बंद नाई किया ना, त घर भरे पकिया से ठुअकब। कहि देबा तोहारी बहिन है, तोहारी मेहरारू मिलके हम्मे मारी, हमरा बहिन का मारी। अब हमरे मर्द को सही लगाए हव तू, मारते हव। लगाई का पुलिस के लगे फोन? हई देखा पिछवाड़ा फाटे मल्हारी गावा उहे वाली बाटे। पुलिस के लगे फोन लगाईबू, लगाईबू, लगावा। तुहे लागत है तू पुलिस के लगे फोन लगाईबू अपने मर्द के बचावे खातिर, तो हमरे नाई लगाई सकी थी अपने मर्द के बचावे खातिर। लगावा फोन, फंसावा हमरे मर्द के, हमहू देखी थी तोहरे लोग का कई सकती बाटियो, अब केतना कई सकती बाटियो। तोहरे लोग फंसाईबू, हम बचाईब। कहती रहे कि यह दुनिया कई देबा रहै दियो हमरा झिनकू के पापा, सुबेरे के लइके जाओ बीरेंद्र से काम करवावे, लेकिन तोहारी बात सुनी कर हमरे बड़ा गुस्सा लागी। अब हमार गुस्सा शांत तबै होई जब तक बीरेंद्र काम न करिहैं जाए का खेते मा। अरे त बड़की भौजी, गुस्सा उ दिलाए बाटी अम्मा, हमार का कसूरी है? तुहे तो मालूम हम ठउआ से बम्बई रहि गए हन, वहीं कमाए खाए हन। अब गाँव में आए के कैसे करी हम खेती बारी, कैसे? हाथे गोड़े से और कैसे? जौने मुँह से खात है, उठावत है हथवा से, वैसे फरुहा उठावा, मियड़ी बानव। हाँ, नाही तो। ये बेटा, चलो, चलो, हमहू चली थी बाटा, चली का दोनों जने मियड़ी बान्हो खेते मा। आगी लगाई जाए। या दखिनाही, काहे न ते कुछ बोलते रे? अरे कुछ होई त तुहरी मनसेधू होई। दोबारा जब पुलिस का जिक्र कियो ना, त पुलिस हम बलाइब, आ दोनों बहिनी का, आ तोहरे मर्द का, डारी के जेली मा चक्की पिसवाइब। आइंदा ऐसनी बात बोले ना, हमरे बड़ा बुरा लागती है। अरे भइया, छोड़ दे भइया, छोड़ दे, हम अपने हाथे गोड़े चलबे। छोड़ दे भइया, हम नाई चाहते कि हमार पीठ कटि जाए भइया। आ तू ही सोचा, जब थकी जाबी हिलक त मेड़ी कैसा बान्हबी? एक त नौसुखुआ होबो करी। नौसुखुआ रहा चाहे पुरान सखुआ रहा, हमसे का लेना देना, बस काम करे के है त करे के है। तोहरे नाते जलील भयन महतारी, हम्मे जलील किहिन मेहरारू के आगे, हमारे इज्जत के फलूदा होई गे, फलूदा। सरऊ नहीं त तोहरे इज्जत के हम कचूमड़ बनाई देबै, जानी जायो। हे दखिनाही, हे दखिनाही, अरे हवा सुनती बाटे का रे? बचाई ले, बचाई ले, हमें कुछ होई त तोरे मनसेधू होई दादा, मनसेधू होई, मरद होई, भतार होई तू। अरे ये हमार जीजी जैसा लागत है, क्या भूकत है जीजी? अरे हमार दादा, भूकी थी नाई, हम बोली थी, अरे। अरे हमार बीरेंद्र जी, ये हमार बीरेंद्र जी, तू कहाँ जाती हो? कहाँ जाती हो बीरेंद्र जी? टेंशन ना लिया, मेड़िया बांध लिया दिया, दुई रोज में पता चली जाई बीरेंद्र जी तोहार गया कहाँ। तू के लइका चलबा जलिया में घुसियरबी ना, तब आई मजा। जाबू वही में, लोटबू आ धानी बैठेबू, तब पता चली। जवन जयजतिया केतना मारी बाटे, केतने पैसा में सहुअती बाटे अंजा। चले दे, जमुआ हम्मा दे, हम्मा। नाही, नाही देबे। तुहे काहे दी? बीरेंद्र जी हम्मा खती लाए रहे। मना बौरान मौरानी है ये कार्य, तोहका खती लाए होते तो दखिनाही, दखिनाही चिल्लाते। लाई लियाओ, लेकिन हमरा बीरेंद्र जी का चोट ना पहुँचावा। आहा हा हा, पिरात त ऐसी बाटा जैसे नहीं कि चटिया लागती है। भौजैया बड़ा गुस्सा में लागती है रे दीदी। हम तो कही थी बाटा, एन्हन के चक्कर में पड़बई न करव। एन्हरे दोनों मिलन का घर से जब तक नहीं बह रही हैं, तब तक एन्हरे शांति नहीं होई है। अगर चपियटम हमरे पड़े तब ले, हमन का तो होई जाई खेला खलास। चल रे दीदी, चल यहाँ से चल। और तोहरे दोनों जनी चुपचाप जाई का बिया माई की खर निकारी ढारव, नहीं तोहरे लोगन के घर से निकाल दिया, बया दी रख्या। आग लागे, चीली का निगाह हुआ हमरे भौजैया का। केतना लुकाई उकाई जा, लेकिन ई देख लियत है दिया। चला, अउर का करबे करबे हमरे। चला निकार उकार दिया जावा जा, नहीं तो रात के खाना तो हमन का पार होई जाई, अन्न मिली ना हमनी के। ओए, संध्या, संध्या, कहाँ जाती बाटी? जाई ना त का बोकला छिल छिल तुहई दी, खवाई तोरे मुँह मा डारी डार। नहीं, नहीं, जरूरी नहीं है, आइरू गैरू नत्थू खैरू के हाथे से हम खाई का। भगवान ही हमें दुइ ठो हाथ दिए हैं, हमरे लिए काफी बाटै। जानिया, हम ही कही थी कि बसंती के लड़िका तनी भारी गन्नुआया है यहाँ घरी। जा